अम्मा, एक बात बताओ। बहुत खुश हो, का पूछबे हो, बताओ। रिसियो तो ना? रिसियायो ना अम्मा, तो एक बात पूछी। रिसियाए वाला होई तो काहे न रिसियाब? नीक नीक बोली हो, नीक नीक पूछी हो, तो ना रिसियाब? बताओ, बताओ। अच्छा, एक बात बताओ, मेहरुअन का देखा है अम्मा कि तनी भर काम कर लिया है, चौका करिए, बर्तन करिए, खाना बनाइए है, झाड़ू पोछा करिए, और कहूँ बैठिए तो ऐसे यहाँ कहे लगी है, कहे, "अरे बहिनी, बहुत काम करीत है।" यह देखो नास काटा की का बात करत है। देखो जिनके हमसे नीक नीक बात करियो। घर के मनई के सबसे कहे लगे कि आज हम अतरा काम किए ना, आज हम कपड़ा धोए ना, आज हम बर्तन माजे ना, आज हम ई किए ना, आज हम पूरा दिन हम सती रहेन, कहिए ना कहिए? दिना भर मेहरुआ दौड़ दौड़ काम करिए तो कहबो ना करे कि हम ई किहन, ऊ किहन। लेकिन एक बात बताओ अम्मा, अस कवन चीज है जौन मेहरुआ करती है लेकिन कोई तो नहीं बतावत है कि हम ई काम करी थे? बताओ, कौन काम है? हम का जानी, बताओ। हम काहे बताई? हम काहे बताई? बताओ। ई का पूछत हो? वो कौन काम है जो मेहरुआ करत ही लेकिन कोई बतावत नहीं कि हम ई काम करी थे? बताओ तो। हम का जानी कि कौन का अस काम रहत है जो मेहरुआ नहीं बतावत ही। बहुत अस काम रहत है जो मेहरुआ नहीं कहत ही सबसे कि हम ई किहन। तो बताओ तो। रुको, रुको, सोचित है, सोचित है, सोच के बताइत है। बताओ, कौन काम है? आय? मामला तू बहुत करत हो झिनकन। हाँ। हारी मानो कह दो, हम नहीं जानी थे तो बताई। रुको, रुको, हारी ऐसे न मनबे, बताइत है, बताइत है। नहीं जानती हूँ। बताओ, तू ही बताओ। हारी मानती हूँ। चलो अच्छा ठीक है, हारी मानी थे, हारी मानी थे कि हम नहीं जानी थे। बताओ कि कौन चीज है? परपंच। दे मरी काटा नहीं कहिया, देखो मरी काटा। दिन भर मेहरुए परपंच करिए, लेकिन कोई कोई से ना कहिए कि हम परपंची हैं, हम बहुत परपंच करी थे। कोई मेहरुए कहिए? यह सब सीखो गाँव घूम घूम, और कुछ तुका गुण ढंग न बताइए, मनई पढ़े लिखे न बताइए, यह सब मामला करे बताइए। कहाँ जात हो ही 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 करते? चुप्पे आओ, बनी गा है, खाई लो, फिर जाओ जुंदरी गोड़ो। ओ झिनकन।